वीडियो को लास्ट तक तनी वो एक लोटा पानी ला, पी लेई रे, बहुत तेज घाम लग गया हमरे। बाप रे बाप, ई जवन घाम सरवा जान ले लेई। पानी ला, पानी, पानी पियब। हे भगवान, एक लोटा पानी ला, पियास लाग होता तो भुकवाई के मारना होता ही रे। हे भगवान, जब से एकर माई बाप कह देन ससुरे में जाऊ बहिनी बोलू मत, ससुर कहीं एकदम चुपे होइल, बोलबे छोड़ देस एकदम। एमे पनिया कहाँ रे, का पी पानी? तू ससुरु कहीं बड़की ओथुआ बाऊ, तोहसे एकदम उबिया ही है हम। चल हिला के तक कोर्ट में, तोसे आज हम छूटी छूटा कहीं तबे मानब, जज के सामने तोसे हम तलाक लेब। वकील साहब। का भैया? हमार मेहरारू हमें इतना परेशान कर दे, हमार जियब दुश्वार होई बा, हमार एकर छूटी छूटा करवा दे बस। ऐसन काहे करत है यार? वकील साहब, 5 साल होई हमार बियाह भए, जहिया बियाह भरा एकर माई बाप ऐसे कह दे रहन, बहिनी ससुरे में जाऊ कम बोलू, एकदम बोलबे ना करत, हमें एकदम पागल कइ धइ दे हो। रुका, जज साहब से पूछ के आवत हई, तोहलन छूटी छूटा करवाए देत हई। पूछ के आवा जल्दी वकील साहब। जज साहब, हमरे लगा एक ठे मुक्की लायन, बेचारे बहुत परेशान हैं, उन्होंने छूटी छूटा कराए थे। काहे बदे? जहिया से लड़कवा लड़किया के बियाहवा भय, वहिया लड़किया के माई कहेस, "बहिनी जाऊ ससुरे में, हमार इज्जत पानी बचाए रहू, केहू से ज्यादा बोलू जिन।" वहिया से बोलबे छोड़ देस, लड़कवा बेचारा बहुत परेशान हो। लिया के आवा तब छुट्टी छुटा कराए देई। जज साहब, एक ठे हमरो काम कर देते हैं। अब तोहार कवन काम कराए क हौ? जज साहब, ओकर मेहरुआ एकदम बोलबे ना कर, चुप रहल। हमार मेहरुआ इतना बोलल जज साहब, हम पागल हो जाइला। ऐसन करते अदली बदली कराते, उ हमार मेहरुआ लेके चली जात, हम ओकर लेके चली जाइत, दोनों जन जी जाइत। चला ठीक हो, ऐसे कर ले। ठीक हो जज साहब। ए भैया। का वकील साहब? जज साहब बुलावत हैं। चला तू बताओ, अपन मेहरारू काहे छोड़े चाहत है? जज साहब, जहिया हमार एकर बियाह भय रहा, वही दिन एकर माई बाप कहत रहन, "बहिनी ससुरे में जाऊ तनी कम बोलू।" एकदम ही बोलबे छोड़ दे, हम बहुत परेशान होई जज साहब, खाली हमार छुट्टी छुटा करवा दे बस। वकीलो साहब अपने मेहरारू से बहुत परेशान हैं, इनकर मेहरारू ज्यादा बोले ले, इनकर मेहरारू तू लिया के चला जा, अपन मेहरारू दैनावा इन लिया के चला जाए, दोनों जने राजी खुशी से अपन जिंदगी बितावा। ठीक हो जज साहब, लेकिन इनकर मेहरुआ कहाँ बा? हम जाते लिया के आवत है। लिया आवा वकील साहब। का रे कुकुरैया, का के लिया के आए है? ले भैया, हम अपन मेहरारू लिया के आइए। हे ला भैया, तू हमार मेहरारू ले, अपन मेहरारू हमें दे। बहुत शौकियान है ना, पछतावा जिंदगी में। चला। एक की मेहरारू। जज साहब, हम तो बहुत बुरे बच गए। का भाई? जवन मेहरुआ बदल के लइ रहे, ओकर आदमिया का है, हमार मेहरुआ कुछ बोलबे ना करत, कहाँ से बोली साहब, वो तो गूंग बहिर हो। गूंग बहिर हो? हाँ। जब लगला बा उन्हें। ठीक हो। जज साहब, लिया के आइए। का हो, झूठ बोलत रहे, हमार मेहरारू बोलत ना है और तोहार मेहरारू गूंग बहिर हो। जज साहब, इनहीं के मेहरारू कौन दूध है धोल हो? इनके मेहरारू का होइए? इन तो कहत रहन हमार मेहरारू खाली ज्यादा बोले ले, वो तो पागल हमरे सीना पे चढ़ के नाचत रहती थी ना। सीना पे चढ़ के नाचत हो? और का? हे।